बाई ठीके ठाक। हमार जवन बूढ़ा हइन यार, आजकल एकदम पगलाइ गई हइन जना। ए पूछे जिन बहिनी, हमरो बुढ़िया क उहइ हाल बा, बुढ़ाई दे बहुत चटर पटर हेरत है। तोहरो बूढ़ा ऐसे ही हइन बहिनी? तब का ना, अब वहाँ कौनो खाना बनाई देबे ना तो उनका मने न भाए। जब ला अपने हाथे लपकोर के न बनइही, कहीं एकदम चोपकारा ही बनवा करा। इहाँ हम सबे हई, चाहे जैसे खाई ले, मनसेधू हमार चाहे जैसे खाई ले, लेकिन बूढ़ा ना, उनका एकदम चुपकारा ही चाहे। बूढ़ा तोहे मानत ओनत हिन कि नाय, जमत ओमत है कि नाय दुनो जनी के? हमार उनकर जम्बई नाई करत ही बिदे। अब उनका चटकार चाहे हम बने देब, कहीं तेल ज्यादा झोंक दीन, हे झोंक दीन, तबो निक नाई बनौतीन। जब ला अपने हाथे न बनही, तब ला उनकर पेट न भरे। जाए दे, तोहू छोड़ देवा करा। और जौनी दिन दाल बनी जाए, सब्जी उब्जी न बने, वही दिन जइही टमाटर, पियाज, कुल सलाद बनई लेही बढ़िया से, कितना धनिया के चटनी पीस लेही, मरचा उरचा नाई के तब खाइही। अरे राम हो, बुढ़ाई दाई बुढ़िया एकदम बौराई गई बा लागता। बिना एक चम्मच घी नाय दाल भात उनकरे नटई नाय उतरत। तोहरो सब के दलिया में घी ना नावत हिन? नाही, खाली अपुनई बिदा ताला मारे हइन घी अचारे में की। जब अपना खाए के होए जइही, गटाई में बान्हे हइन चाबी, खोल लेइही, एक चम्मच नाई लेइही, खाए के मस्त भई हइन। देखबू तो उनकरे आगे हमहिन बुढ़ान जात ही। तू तो देखे ना हो हमरे ससुइया के। अच्छा, जौन उल्टे पल्लव में रहिन, तोहर जेठान रहिन? ए नाही बहिनी, जेठान ना, उ हमार सास रहिन। का कहू बहिनी? तब का न। अरे यार, उनका तो देखे बड़ी टनटना है न भाई, बड़े ठाट बाट से रहत हिन। ससुरो हमार खूब मानत हन उनका, डपट के रखत हिन। नौ हाथे के जीभ बा हमरे सासू के। अबई ससुर जइही नहर प सब्जी उब्जी आने त कहीं नमकीन लेहे आया, सबेरे चाही बिदा टोस लेहे आया। उनकर त नौ हाथे, इतना हमसे अपने मनसेधू से नाय मंगौती। अबे तक समोसा मंगाए मंगाए खात हिन। उनकरे आगे हमसे फीकी पड़ जाइत है। जवन उल्टे पल्ला में साड़ी पहन के निकलही कि वाह वाह। मारा भूजी ना है, रक्षाबंधन आवत आटई, चली जाबे नैहरे, एक आध दुई महीना रहब उहीं, तब आउब आराम से। तब का ना, चली जे तोहू आराम करब उहीं दुई चार हाँ, तो महीना। और का करब, इहीं भुजही हम, एसी बढ़िया चली जाब, उहीं रहब। इनकर नौटंकी के बर्दाश्त करे। जब हम आए रहे त ठीक त रहिन बहिनी, का भवा तोहका ढेर परेशान कइन आए हइन का अब? तब त ठीक रहिन उ। ए बहिनी, पूछा जिन, परेशान कइन आवत हिन हमका दिन भर। चाय बनवा, नाश्ता बनवा, हे बनवा, हाउ बनवा। जाए दे, छोड़ा हटावा बहिनी, कुल घरे क उहई हाल बा। ई बताओ, बुढ़ऊ ठीक हन कि नाई? बुढ़ऊ हमार ठीक हन, उनका जवन देबू ना, चुपचाप खाए लेही, बोलबो न करही, लेकिन ओ बूढ़ा बड़ी नंगीन हइन। जब तक उनका सब्जी में एक झउआ तेल न उतिरान रहे, तब तक वो खइही न। तेल मसाला एकदम खूब भर भर खाथिन। उनका बवासीरो नाई होइ जात। हाँ, होइ है जात, निपुर जातिन तब। हमें तो लागत है, हमें से एक लई बीत लेही तब अपने जाई। देखतू नाई, अब दिन पे दिन जवान होत जात ही। पूछा जिन, हमार आदमी आवे लगिहीं जब परदेस से, कहीं बेटवा चकली लेहे आया, चूड़ा लेहे आया, लहसुन चूड़ा, दकाव चूड़ा, चूड़ा खात हइन। जिभिया पे सस मेहरारू का आग धइ दे, जर जाए। हम अपने मनसेधू से कुछ ना, एक ठो साड़ी के अलावा और कुछ ना मंगाई। और ओ, कहीं बम्बई में एक नमकीन बढ़िया होत है, हे ही बढ़िया होत है, केला के बेफर, दकाव दकाव कुल मंगाए मंगाए चापत हिन। बिना बुढ़ऊ के उनका एक दिन नींद ना आवत। तब का ना। जाए दे तू बहिनी, घरे कहानी बतावे लागब न तोहई तो संझा हो जाए। हमार सास एकदम मॉडर्न सास हइन। हमहीं सबे उनकरे आगे फीकी पड़ जाइत है। ए, चलत के जो दुई चार ठे लवंडा पटावे लाए हइन हो की। एक दिन हा गउँवा का आई रहिन है, राम खेलावन का माई, कह दीन और बूढ़ा बतावक, उनसे लड़ पड़िन, कहत हइन, "तोहई हम बूढ़ा देखात ही?" तो वो कहे, "नात में तो रुओ होइ गइन, दुइ दुइ पतोहू होइ गइन, तो का अबे तक लवंडा हऊ?" उन्हें बूढ़ा कह देब, वहाँ जर बुतई। तब सुतारे नाई रहत उनसे। हाँ, तो तोहू का करे इतना सहत हू? बोला करा ना, आजकल चुप रहे के जमाना ना जाए दे तू, कितना बोलब, हमरे बोले न बोले कौनो फायदा न रही। वैसे ही हमहू चार दिन और रही, चली जाई नैहरे। हाँ, राखी के बहाना बाटे, निकल लेब हमहू, आउब दुइ चार महीना में आराम से। त अपने आदमी से कहा कुछ। मनसेधू का कही, उहो फूकै ले आए बा। हमार सुनै तब ना। ओका कहित नदिये गाड़े की कि जावा कर बम्बई परदेस चाहे जहाँ जो, हमका लियाए चला कर, त इहीं छोड़े रही। माई बाबू के सेवा करा उनकरे, माई बाबू के सेवा करे बिदे लियाए आई हन। बहिनी, आजकल के जुग जमाना सही ना आए ना, मनसेधू आपन कामे आए तो सब कामे आए, उन्हें लियाए जाए चाहत रहा। कौनो काम का नाई नदिये गाड़ा की। ऐसा मनसेधू फूक दे जर गया। तोहरे बहिनी ठीक हन, तोहे लियाए के हमेशा बम्बई रहत हन, अउ मजे से हऊ, कौनो दिक्कत नाई न, हमार त पूछा जिन। हम त इहे सोचित है, एक रोटी कमाई खाए मनसेधू के लगे त रहै। हाँ, तब का सुख दुख जवन रहे बाटे मनई, उनका नदिग्याड़ू कबहाँ कहब त कहीं, हाँ, तोहरे चाल सहूर नाई नी, हमइन के गलत कहीं। अपने माई के न देखी बुढ़ाई दाइन नौ हाथे के जीभ करे हइन। महतारी कहे में फूल जात है ना, बा महतारी कहि दे ना, ला दनादन भेज देइहीं अकाउंट में 10,000 फट्ट से आए। अब हम 2000 मांग लेई तो उनकर कमाइये जर जाए, कहीं लॉकडाउन में कमाइये नाहीं होता। तब जाए दे, उछड़ ले दे। देखित है उनकर मइये बाबू उनकरे कामे आवत हन कि हम काम आइत है। हाँ, हाँ, सही कहत हू। बुढ़ाई दे मेहरिये कामे आए। अई छोटकी, चाय बनाउ त। आ सास हमार चिल्लात ही चाय बनवाई बिना। बहिनी, चला रखत ही। ई बुढ़िया ना एकदम बौराई गई बाटइ। 4 बजा नाई कि चाय चाहे, 3 बजे दुपहरियवै में। इन्हीं एक दिन चहिए में कुछ नाई दइ दे, उलट ही जाए तब सही रहे।